चच्चा, ए चच्चा, मेलू चच्चा। का रे भइया? अपना बकरवा बेचिया? हाँ, बेचक त हर भइया। कितना रेट लगाया है? 50,000 रुपया। 50,000? हाँ। कहाँ है बकरवा? वहीं बान्हे है। दिखावा। मर्दवा, हम देखाइब ना, तोहन लोग आया, देख देख, ओके मारे है नजरा के एकदम से दुबरवा दे है यार। अरे चच्चा, लेवे खातिर आए हैं। अगर लेवे खुद बतावा, देखाई भइया, नाहीं त रहे द्या। हाँ, चला दिखावा। पैसा लेके आए हैं? पैसा चच्चा बहुत लेके आए हैं। चला, देख ले बाबू, ये हमार बकरवा है। चच्चा, तोरा बकरवा बड़ा कमजोर है। अरे भइया, इतना बड़ा बकरा है, कमजोर है? कितना ले जा, सही सही बता द्या। यार, वही हम कह रहे 50,000 रुपया से कम ना लेते, ये का सही सही बता दी अब। लेकिन चच्चा, एक ही मसिया मिट्ठी ना होई। तोरे बताए से मिट्ठी ना होई, इतना बढ़िया बकरा है, पूरा जवार में ना है बकरा अइसन। कमजोर है चच्चा। या टोटा मत भइया, लेवे खत सीधे पैसा दे, नहीं तो अपने घरे जाओ। चच्चा, कुछ कम करके 20 हजार रुपया ले ला। फिर बकचोदई मत बतियावा, हम कहती 50,000 से नीचे ना लेब तो 20,000 में काहे दे दी तोहे हम? चच्चा, 50,000 लायक ना है, चला हमार न तोहार 40,000 रुपया ले ला। हम कहते हैं 50,000 से 1 रुपया कम के ना देब। तो चच्चा, एकर उमरिया होइ गया है, ई मर जाई जल्दी अब। यार बकचोदई मत बतिया, भाग यार, भाग, भाग सारे नहीं तो। का हो व्यापारी, आज खलिए जाते, बकरा ओकरा हाथ में ना ले एको। अरे यार, तोरे मेलू चच्चा वाला बकरवा गए रहे लेवे, उ 50,000 मांगत हैं। 50,000? हाँ। अरे भुरावा बकरवा 50,000 मांगत हैं? हाँ भइया। कितना तू देत रहा? हम 40,000 देत रहे, बतिये करे भी राजी ना हन, कहत हन हमें 50,000 चाहिए। 50,000? हाँ। अगर कुछ कम करिए तो ले लेबे? हाँ, तुरंत ले लेब। चला, हम देवाती, चला। चला। का हो चाचा? का सुन, तै का ये सारे? अरे, अरे, का बात, तो काहे गुस्सा था ना? एके का करे यहाँ लिया काय है? बकरा खरीदे आए हैं। इनके गाड़ी में दम ना, हमार बकरा खरीद ले यहाँ पर। इनका 50,000 रुपया मांगत रहे, 20,000, 30,000 देत रहे। इन तो कहत हैं 40,000 देत रहे। ई सरवा का कही, एके हम ना दे बकरा, सरवा का ना देते, बुढ़ा मर जाई तोहार बकरा। मरे कहत रहा सारा हमरे बकरा। अरे मर्दवा का करे, उनके ऊपर चढ़ल जात है, दे ना, 50,000 मांगत रहे, 40,000 देत है ने। देख सोनुआ, हम 50,000 से नीचे ना देब, मरे कहत रहा सार, मर जाई का हमार बकरा, हम 50,000 से नीचे ना बेचब। चच्चा, तोरा बकरा केउ लऊ ना पाई हमरे अलावा। तै कैसे लेबे सारे, तै मालिक है हमरे बकरवा के, खियावत पियावत हम आई। पैसा हमार मत देखावा, चला जाए इस कायदे से। चला हो। ए जुगनू। हाँ। अबे मेलू एक ठे बकरा बेचत हन, 50,000 मांगत हन, व्यापारी 40,000 देत हन, कम करते ना 1 रुपया। मैं का करूँ बतावा? यार कहा था हमें बकरा चाही तो चाही, चाहे जैसे नहीं बकरा देवा दे यार। हमें 10,000 रुपया कमीशन दे, 40,000 के नहीं बकरा देवा दे। 10,000 दे दे कमीशन, चला देवावा। चला। चला। तू 40,000 रुपया दे, तू नहीं बकरा दे। 40,000 बकरा दे? कहाँ से दे ना बकरा? तू मैं 10,000 कमीशन दे। ले। बाबू, ये पैसा पकड़ा। कैसन बाबू पैसा पकड़ा? ये हमार बाबू बाटेन। भाई चला के पोज भरे है। 50,000 रुपया अब देहा ने। लावा दे बकरा दे। अरे सर, हमार बकरा खोल ले, ले जाओ। चले बेटा। का रे झीना? का? तोहरे सरऊ एको पैसा बुद्धि हो, ये तोहर मौसिया रो जोन बैठा है। तो कहाँ जाई? ए सारे, और कोनो काम ना हो तो के, एक ठे तोर भाई हो, उ दिहाड़ी करत हो, ओकरे साथे जाता चार पैसा, तो सरऊ कमाता है। हमरे जान ना बा, हम दिहाड़ी वाड़ी ना कर पाई। जान ना बा, निकल सारे हमरे घर से, निकल, यही लागे। अब सरऊ उठे मत, ऐसन तोहे ढकेल दे जिसे गोली मार दे। झिंगना, ए झिंगना, अरे राम, एके का होइए? झिंगना, अरे राम हो राम, चल सारे तोके डॉक्टरी लेके चली। हे डॉक्टर साहब, तनी हमरे लड़किया के दवाई दे। का भइल बा चाचा? अरे डॉक्टर साहब, तनकी ढकेल दे, सरवा गिरिए, बेहोश होई बा, कुछ बोलता है ना बा। रुका, हम चेक कर लेत हई। चाचा, एकर ब्लड प्रेशर ज्यादा हाई होइए बाटे, एकरे देह में खून के कमी बाटे। खून के कमी बा? हाँ। एकरे सारे खून के कमी रहबे करी डॉक्टर साहब, इतना नालायक लड़का हो हमार, जेकर कौनो बात ना है। बड़का लड़का हमार कमाए कैसो घर चलावत हो, और सारा इतना नालायक हो, भूज के धाई देत हो। चाचा, जल्दी से खून के व्यवस्था करा, नहीं तो लड़का मर जाई। मर जाई? हाँ। ए डॉक्टर साहब, रुका, हम बड़के लड़का के बुला के लेके आवत हई। जल्दी करा। हे भैया सोनू। का बाबू? अरे भैया, झिंगना के तबीयत बहुत ज्यादा खराब होई है। तबीयत खराब है? हाँ। कैसे? अरे झिनकू दुकनिया पर सरवा बैठा रहा, गुस्सा के मारी ढकेल दे भैया, गिरिए, तब से बोलता है ना बा। डॉक्टर साहब के यहाँ लाइए, कहतन ब्लड प्रेशर हाई होई है, एकरे पास खून ना बा, जल्दी से खून के व्यवस्था कर, मर जाई। मरे सारे के मर्दवा नालायक रहा। अरे हे भैया, उहो तोर भाई हो, कैसे ओकर जनवा बचायल भैया? पैक मर्द चला। अरे डॉक्टर साहब, का होई हमरे छोटके भैया के? भैया, एकर ब्लड प्रेशर ज्यादा हाई होई बाटे, एकरे देहि में तनको खून बचल ना बाटे। 1 घंटा के मेहमान बाटे, 1 घंटा के अंदर अगर खून के व्यवस्था ना भय, एकर नस कुल ब्लॉक हो जाई। नस कुल ब्लॉक हो जाई? हाँ। एक एक घंटा के समय हो? खाली 1 घंटा के समय बा। ठीक हो डॉक्टर साहब, हम देखत हई। अरे यार, खड़ा होके देखबे करबा, खूनो के व्यवस्था करबा, एक घंटा के समय बा खाली। अरे डॉक्टर साहब, वही 1 घंटा के समय है, तो हम इंतजार करत हई। अरे सारे, समैया बीत गया, लड़कवा हमार मर जाई सोनुआ। अरे बाबू, मरे दे, 1 घंटा उनका खून लेके आई मर्दवा। अरे सारे, कतौ खूने के व्यवस्था कर सोनुआ, मर जाई झिंगना। हम ना व्यवस्था कर पाई बाबू। ना व्यवस्था कर पाइबे? ना। हे डॉक्टर साहब, हमार लड़का बच ना पाई अब। अरे बापू, तो अपने देह खून दे और कैसे बची? दे ना तू खून, हमरे खून ना बा। का रे साले, कहाँ जात है रे? का करबे? का करब, मारब एक झापड़ अब्बे, मुँह फाट जाई। कहाँ जात है साले बिना काम के तैं? कहो मर्दवा, कौनो कमवे ना जाती, घूमे और कहाँ जात है? कैसे ना कौनो काम बा? एहर ओहर घूमत है, ऐसे बढ़िया घंटा 2 घंटा लगा के मंदिरे पे धोए पोछ के ओके सही कर लेता है। ओमन आपन देवी देवता बैठा है, ई बुद्धि ना काम करत सरऊ, घूमे से पेट भरी। 2 महीना के छुट्टी भइल ह, मई जून, कुल लड़िका ननियौरे घूमे जात हन, हमें ननियौरे ना जाए दे, हम जाती गाँव में घूमब। कुल लड़िका बहल्ला निकरिहैं, तोहें हम बहल्ला ना निकरे देब, मार के बन्ने बन्ने मुँह लाल कर देब। जो सारे मंदिर धो। को मर्दवा, तोहन लोग उमर होइ गइल, पूजा पाठ करे जाता है, आपन धोवत हवा। हम कहत है जाके मंदिर धोवत है, तै कि नाहीं? ए, मर्दवा नहीं मंदिर होते, जा, जो सारे, जो, जो। सरऊ दिन रात घूमत है, मार के बन्ने बन्ने सरऊ थोबड़ा फाड़ ही नाहीं तोहार। का रे, ई बाल्टी झाड़ू कहाँ लइ जात है? हमार बाऊ सारे हमरे पीछे पड़ी हैं एकदम। का भय? कहत हन मंदिर में जाके साफ सफाई के लिए धोए धाए देता, मंदिर आपन इतनी गंदी भइल हो, ओमे देवी देवता रहलन, सब पूजा करल, हो जाती साफ करे। सरऊ दुनिया जात है ननियौरे घूमे, गर्मी छुट्टी भय, तू जात है साफ सफाई करे। जब हमार बाऊ ना मानत हन, का कर, जाबे कर, साफ सफाई करे के पड़ी। जो अच्छा कह दे। तहूँ चलते बे, अकेले हम कितना करब होए? हमहू चली। अरे सारे, अपन देवी देवता मंदिर साफ कर दिल जाए। सही कहा। अच्छा, त रुकल, हम वाइपरवा लेके आवत हई। लेके आओ, जल्दी लेके आओ। ओहो यार, वे साधु बाबा बैठा हैं। अबे साधु बाबा बैठा हैं, तो उसे हमें कौन दिक्कत है? हमें मंदिर के साफ सफाई करे, साफ सफाई करके चल चलब। बोलिए ना ने। बोलिए का करे, जल्दी पहले उनके गोड़ धर लेब ने। चला। बाबा गोड़ धरत हई। आशीर्वाद बच्चा। ए बाबा, हमार बाऊ भेजे हैं, कहन मंदिर में देवी देवता हैं, साफ सफाई कई दिन से ना भइल, जाए तोहन लोग धोए धाए के मंदिर साफ सफाई कर दे निक के। बहुत बढ़िया सोच बा लड़िको तोहन लोगन के, बढ़िया से मंदिर साफ सफाई कर दा, तोहन लोगन के कल्याण होई। ए झिंगन, जा पानी लेके आओ फट तो। झिंगन, खूब निक के पानी मार मार बढ़िया धो जाए। ठीक बा भाई। एकदम जान ला कि मंदिर चमके चाही। ए झिंगन। का? अब तो भीतर पूरा मंदिर धोए उठल हौ। चला आओ बाहरवा जहाँ परिक्रमा कइला, वो जौन टड़वा वड़वा कुल बोरिया वोरिया रखल जाला वाला लागो, कुल निक के साफ कर दे। चला। को भैया, अब तो कुल झाड़ू मार के एकदम साफ कर दे, कतौ जाला वाला ना लौकत हौ। तब उतर आओ अब। उतरत है, यही बोरिया में के पकड़ावत है, मैं बगलिया जा थाम ला। ठीक, अच्छा। झिंगन भाई गिराओ। गिरावत हई। का बाबा, आज तो हम अपन लड़का कुल भेजे रहे मंदिरे पे साफ सफाई करे बदे। हाँ बच्चा, तोहार लड़का मंदिर की साफ सफाई बहुत बढ़िया से करेन है। हई ला चाबी पकड़ा, आज से मंदिर की देखभाल तोही करा। को बाबा, हम का करब चाबी, हम कैसे मंदिर की देखभाल कर पाइब? इन्हें सारन के भेजे रहे मंदिर की सफाई करे बदे, हमार दान दक्षिणा साफ करे बदे। का रे सारे, तूने बाबा के दान दक्षिणा साफ कर दे, हाँ? अरे बाबू, हम सोचे प्रसाद तो लेके चला रे। ला सारे, दे जल्दी बाबा के। बाबा, हाथ जोड़त है, इन्हें बहुत बड़ी गलती कर देहन, लड़का हन, अनबूझ हन, माफ कर दिया बाबा। चला ठीक बाटे, जा तोरे कल्याण होए। चला सारे घरे में। ताड़ वाली ताड़ी दे, खजूर वाली कम, ताड़ी पिया राजा जी बीमारी होई कम। ए भाई वाह। का भैया? कहाँ? जाते ताड़े के पेड़े पर से ताड़ी उतारे हो। भाई, बिना दवाई नाहीं पियाए देबे? बिना दवाई नाहीं पियाइब, लेकिन 100 रुपया लीटर लेब हम। इतना महंग काहे भाई? अरे भैया, दवाई ना डालब, दवैया वाला रेटवा लेब तोहसे। दवैया वाला रेटवा लेबे? और का? कुछ कम कर ले भाई, वाह। चला अच्छा, 10 रुपया कम दे दे, अब चला थी जहाँ पियाई ला, वहीं उतार के लेके आई, वहीं पी ले। ठीक बा भैया, आई। ठीक बाबा। राजा जी हमार नहीं माना। का हो, ताड़ी उतारे जात है? हाँ, उतारे जात है। तुरंत उतार के हमें ही पियावा। अरे भैया, यहाँ ना पियाए पाई, वहीं पेड़वा के नीचे लइके चलते, वहीं आवा, वहीं पियाए देब। मारा सारा एक तमाचा बस आयो जाबा, हमरे ताड़े पर से ताड़ी उतारत है और हमें ही ना पियावत है। अरे भैया, ऐसन काहे कहा था, तुम्हें पैसा ना दे तड़िया का हम? ओकर मतलब ना बाटे, हम ही पियब। वहीं आवा भैया, वहीं पिया देत है। ये पियबे कि ना तैं? ठीक हो, अच्छा बैठा, उतार के लेके आओ तो पियावत है। जो उतार जल्दी से। रोज सरऊ तू हमरी के यहाँ आवेला, फ्री में ताड़ी पिएला, वो ताजी ताजी, आज तो हम पियाई बढ़िया से, रुका। उतार भाई ना, अब हमें ताजी ताजी पियाओ। ला पी ला, नमकीनियो खाबा? नहीं, खाली ताड़ी पियाओ। ठीक, अच्छा। ला पिया। आज बहुत बढ़िया तो ताड़ी हमें पियाए बाटे। और पियाई? नहीं, बस कर, ज्यादा ना पी पाइब हम। लावा पैसा तो 7 लीटर होई है। पैसा कैसे पैसा देबे? तड़िया पैसा ना देबे? मारा दो तमाचा बस आयो जाबा, ले भाग ये ताड़ी अपन। ताड़ी के पैसा नहीं है। चला, तोहरे क्षेत्र में आई जिंदा पैसा। का भैया, तोके हम कब से अगोरत है, अबहिन का आवत है? अरे भैया, का करी, जौने पेड़वा पर से तड़िया उतारे थे, समय लगे उतारे, वहीं आइन पेड़वा वाले मालिक, उनहु मर्दा पिए लागेन, पिए पिए 7 लीटर पी गए, पैसा 1 रुपया हमार देबे न करेन। कवन सरवा रहा, बिना तोके पैसा दे ताड़ी पी के चला गए? त परदेसी आदमी है, कम से कम सारे पैसा देवे के चाहत रहा ओके। भैया, ना देन त का करी? चल लाओ, हमें पियाओ, एक गिलास और पियाओ। ले भैया, पिया। आज के बाद जे सार तोर बिना पैसा देहे ताड़ी पियस, ओकरे घरे चल के ओकरे गांड में गोली मारब, त खाली हमें बताए देहे बस। ठीक भैया, जे पैसा ना दे, हम तुरंते तोहे आई बताइब। ठीक हो। 10 लीटर तोहार होई है भैया ना? और पियाओ 10 लीटर। 10 लीटर पीते कहे ला पिया, कुल तोहार 2000 रुपया भयल भैया ने। अच्छा, चलत हई। पैसवा दे जा। करे सारे, हम तोसी कहे, जहाँ तोर पैसा बची ते हमें बताए, निकलवा देते, हमें ही पैसा मांगत है। ए ताड़ी वाले। का चाचा? रोज हमरे पेड़े के नीचे बैठ के ताड़ी बेचत है, लाओ 500 रुपया निकाला। अरे चाचा, तोहरे गाँव में जितना जनी ताड़ी पिए तन के पैसा देते ना, यही भैया 2000 के ताड़ी पी गए, कहते हैं, जहाँ तोहर पैसा बचल नहीं, बताए, हम निकलवाए देब। ई सार काव निकलवाए दे? ई तो गाँव के सबसे बड़ा लुहेड़ा हो, अपने ना दे पाई, ई दूसरे के निकलवाई। अरे चाचा, तब तो हम बर्बाद हो जाए, तोहरे गाँव में ताड़ी दुकान लगाए के। हम चला जाती चाचा, हाथ जोड़ दी, हमरे बस के ना ताड़ी बेचब। हमार पैसवा देहे जा, चला काहे न जाते हैं? हे इला, तोहू पी जा, हम बेचबे न करब, हेला। लग जाओ यहाँ अपन केहू पियाया, चूतिया नहीं तो 5 दिन से ताड़ी बेचत हन बैठ के और 500 रुपया ना दे पाए हमार। अरे हे सारे, कहाँ जात है? जात ही नाना के यहाँ। नाना के यहाँ? हाँ। सरऊ बाबू तोहे पैसा देहेन, कहन जाई धाने के बेंगा लेता, जरई छिड़क जाता नाना के यहाँ। अरे यार, इतना घाम बा, वहीं पैसवा तो रस्तवा में खात पियत नाना के यहाँ आराम से गावत पहुँच गया। ऐसे हम ना जाए देब। काहे ना जाए देबे यार? रुक, ये बाबू पूछ के आते, हमहू चलब। तू जा बाबू पूछा, हम जात हई। जब ठेंगना पूछे जाब, हमहू के लिया चला तब। चल बैठ। हाँ? हे ले भैया, तू चलावा। कैसे हम चलाई? अरे मर्दवा, गर्मी के मारे जान निकल जात हो, अकेले हम भैया रस्तवा भर पूरा तोहे खींच के लेके चल पाइब? बस खाली इतने दूर लाम गाड़ फाड़ ये। चला ले चला। बैठा। हे झिंगन। का? बहुत तेज गरम होता सारे, ठंडा पिया देते भैया। ठंडा पिया दी? हाँ। पैसा ले यार। धनवा खरीदे बदे बाप पैसवा दे रहे, तोही कहत रहे खात पियत जाब ने। खात पियत हम अकेल जाई, तब खात पियत जाई। तोहे लिया एक हम खात पियत थोड़ा जाब, ले चला। ये सारे वही मतलब पिया दे, तो क्या माथे तक चला के ले चलब? पूरा? हाँ, हाँ, माथे तक चला के ले चलब साइकिल हम। ठीक हो। लेके आओ जल्दी से। ए भैया, ठंडा बा? हाँ, ठंडा बा भैया, 1 लीटर खाओ। 1 लीटर वाला दे दे। ले भैया। अरे ए सारे, ए पैसवा दे दे रे, ए। अरे ए सारे। भाग सारे, ठंडवा पैसा देना, आई चहेटे बा। भाग सारे, नहीं तो। अपने सारे के लड़का हन, बिना पैसा दे हमार ठंडा लेके भाग गन। जा सरऊ लोगन, फिर दोबारा हमरे दुकानी पे अइबे, तब तोहार लोगन के हम बताईला। का हो नाना? अरे सारे, तुन्ने इतना घमवा में कहाँ जात है यार? तोहरिए के यहाँ आए हैं। खुश रहा, खुश रहा, इतना घाम में का करे, तुन्ने परेशान भया है। जा घरे में तोहार नानी भाई पानी जाला कैले। हे ले नान, तोरे बिना ठंडा लाए है। अरे हम ठंडा बाद में पी लेब, सारे घाम लागे तो पहले तुन्ने घरे में जा। भाग यान सारे घामे में आए। आवा लड़को, ठंडा ठंडा बर्फ खा ला, मलाई वाला बर्फ, गर्मी दवाई है बर्फ। आवा लड़को। ए झिंगना, झिंगना रे। अरे का चिल्लात है रे? कहाँ बा झिंगना? अंदर में बा। ए झिंगना। का है? हो तो सारे बाहर में बर्फ आया अभी का? बात मर्दवा। अबे चल। अरे सारे घामे में से आए हैं, बर्फ खावे, अब बीमार हो जाबे। बात मर्दवा। 1 रुपया के दवाई नहीं करब सराऊ हम, चाहे मर जाबे का। हे भैया, तनी बर्फ खिया दे। खाए ला कै वाला खाबा तोनी? कै रुपया वाला हा? 5 वाला, 10 वाला, 20 वाला, 25 वाला, 50 वाला, कै वाला खाबे? 50 वाला खिया दे। कट दूर जाई? हाँ, दोनों भाई दूर दे दे। ले। ले कट खिला। पकड़। अरे ए लड़के, पैसवा दे जा। अरे सारे। ए भैया, अंदर बाटे लड़का, हमार बर्फ लेके भाग के आला, सारा पैसा ना देस है। सारा ओरा मत बनिया, न ठीक न खाई, उ हमार नाती हो, चूतिया कहीं के, बुलावत है ओके हम। ए सोनुआ, सोनुआ। का? करे सारे एकर बर्फ खाए का है, पैसा ना दे सारा, आए के अंड संड बोलत बा। पैसा ना बा भाई। पैसा ना बा सारा, वहाँ चला आए हमें भूजा बदे, कै रुपया भाई तोहार? 100 रुपया। हले, पकड़, पकड़। अरे हमार साइकिलिया का होई है? अरे सारे हमार बर्फ साइकिलिया नहीं कहाँ जात है? अरे ना, ना, हो देखा झिंगना को बर्फ वाली साइकिलिया में भाग गए। तोने सारे हमें जिया ही ना देबे यार। का भैया जात है? हाँ, जात है, का है बतावा? का इतना गुस्सा थे मर्दवा? ओ मर्दवा, खाना पीना घरे में बनले न, गुस्सा बने। हम खेते में काम करत रहे, अब आए हैं, अब खाना बनाई, दुई रोटी बनाए खाए चला गए होते हैं। दुई रोटी बनाए खाए चला गए होते। हम 5 महीना से नौकरी करते तो इतना रुपया कमा के दे, आज तक तू मर्दवा के नौकर ना रख पावत है घरे में। नौकर कहाँ मिलत है? नौकर ना मिलत है तो कौन नौकरानी खोज ले, घरे में कम से कम खानवा बनाई, कपड़ा लत्ता धोई। कहाँ से लइके आई नौकरानी हम भइया? कहाँ से लेके आई? ना लेके अइबा त अपन रहा, बनावा खा, हम जात ही, आज के बाद अइबे न करब। नाहीं आया तू काम कइ के, हम साँझे तक कौनो नौकराइन के इंतजाम कइ लेब। ए शमसू भइया। का मेलू भाई? हम बहुत परेशान है भइया, हमार लड़का भूखा ड्यूटी चला गए और आज इतना गुस्सात रहा, कहा इतना दिन से हम ड्यूटी करत हई, इतनी रुपया कमा के तोहैं हम देत हई, एक ठे नौकरानी घरे में ना रख पावत है, कपड़ा धोए बदे, खाना बनवे बदे। ए भइया, अपने बिटिया के भेज देता हमरी के यहाँ, खाना बनाए देत, कपड़ा ओकर धोए देत और कौनो काम ना रहा। भइया, हमार बिटिया एक जगह काम करत बाटे, बर्तन माजत बा, खाना बनावत बाटे, कपड़ा कचारत बाटे, कहाँ टाइम हो ओकरे पास? शमसू भइया, कह दूँ जिन काम करे, हमरी के यहाँ कह काम करे, बल्कि 2-4 हजार रुपया हम ज्यादा दे दे बिटिया की। ठीक बाटे भइया, रुको के हम बोलाई, देखियो जाए ले। ए बहिनी, आओ। का बाबू? है ये मेलू भइया आए बाटे, इनके लड़किया नौकरी पाए बाटे, खाना उना खाए में बड़ा दिक्कत होला, इनके मेहरारू ना बाटे, बना ना पउतन खाना, तू जाके इनके घरे काम कर दे बहिनी, तो उहाँ ज्यादा पैसा दिहैं। अरे तो बाबू, हमरो तो एक ठे मालिक है, उनकी यहाँ के जाई तब करे? जाए दा, तू छोड़ दा, उनके यहाँ नहीं किया जा काम करा। ठीक है बाबू, चला। आओ बहिनी। का हो शमसू चाचा? का रे भइया? तोहार लड़किया कहाँ बा? हमरे यहाँ आइल ना आज। अगले गउँवा में एक ठे मेलू भइया बाटेन, उनकर लड़किया नई नई नौकरी पाए बाटे, उनकरे घरे मेहरारू ना आइन, खाना बनावे में बहुत दिक्कत होत रहा, हमार बहिनी गइन हुई काम करे। कहो मर्दवा, हमरे के यहाँ मेहरारू है, हमरियो के यहाँ तो वही दिक्कत रहा, खाना बनावे, कपड़ा धोए खातिर, तबे तो लगा रहे हम अपने के यहाँ। का करी भइया, मेलू भइया बहुत चिरौरी करत रहेन। रुका, हम उन्हीं के यहाँ जात हई। वह का करबे जाए के? पागल है, हमरे के यहाँ रहिन त कैसे लिया के चला गए हैं? ए चाचा। का भइया? शमसू के लड़की तोहरे यहाँ काम करत हो का? हाँ, लिया का है, काम करत हो। ए, चला हमरे साथे, हमरे के यहाँ चला। का करे भइया, लिया जात है के? हमरे के यहाँ काम करत हैं, जबरदस्ती उठा लाया, कहा था का कर लिया जात है के, चले। अरे भइया, रहा है, हमरे के यहाँ खाना वाना बनवे के बड़ी परेशानी बा। बैठा हो। का बाबू, कौनो के लिया का है कि नहीं? अरे भइया, एक मिली के लिया का रहे, बहुत जबरदस्ती ओकरे वापस का कैसो आए रही, एक बेला खाना बनाए, कपड़ा उपड़ा धोवत रहा है, तब तक ओकर मलिकवा सरवा आई, जहाँ कमा करत रही, लिया के चला गए। लिया के चला गए? हाँ। चला ओकरे घरे सारे कैसे लिया के चला गए। देख भइया, ये बा। वो जो हमार बाबू नौकरानी लिया गए रहे अपने घरे खाना बनावे बिना, तू का करे ओकर जबरदस्ती लिया के चला आया? वो नौकरानी पहिले से हमरे के यहाँ रहत रहा, तोहार बाबू जबरदस्ती लिया के रहेन। ए लड़की, तो चल हमरे के यहाँ, तोके हम 50,000 रुपया महीना देब। 50,000 रुपया महीना? हाँ। हम 1 लाख रुपया महीना देब। 1 लाख महीना देबे? और का, हमें तू कमजोर समझत है का? हलाले हम बियाहवे कइल थई। चल पतोहिया घरे, 1 लाख देवे आए हैं। अरे राम हो राम, का भगवान, इतनी गर्मी पड़त है यार, दुनिया कैसे जी? पेड़े के नीचे बैठिया, वह ना एको पत्ता हिलत हो, घरे में बैठिया तो वह ना जान बचत हो। चला खाना खाए ला, यहाँ बैठ के का बक्कत है यार? अरे बक्कत है सारे, इतनी गर्मी पड़त हो, गमछा से हूँ के अपन जान बचावत है, खाना खिया के हमार जान लेवे पे लाग है तै। जवन परसों रतिया वाला मुर्गवा बचल ला, उहे चला खाए खतम कर द्या। का रे सारे, बासी मुर्गा हमें तै खियावत है, ताजा खाना के ये गर्मी में खाए के रजिया ना हो, तू सरऊ बासी मुर्गा खियावत है हमें। तब का होई मुर्गा बाबू? अरे सारे फेंक दे, पानी पी के जियब हम, गर्मी में खाना ना खाब। बाबूजी गोड़ रखत है। खुश रहा, खुश रहा, गौइया बैठा। और ठीक है? बहुत बढ़िया आई गौइया, और बतावा घरे सब ठीक ठाक बा? हाँ ठीक बा। जो बसिया मुर्गा वाला गौइया के दे दे खा ले। को मतलब हम बासी मुर्गा खाब? अरे खाल गवैया, नाहीं ती फेंके क होई। अरे मर्दो, हम ताजा मुर्गा ना खाब, इतनी बेर गर्मी बहुत ज्यादा है। तोहार मन कहा तो हम एक ढोका भेली खिया दे, पानी पी ले बस। नाहीं रुका गवैया, तोहे बदे पेप्सी मंगावत है। मंगाओ, पेप्सी मंगा ला। ए भैया, जो पेप्सी लेके आओ। ए भैया। हाँ भैया। तनी 1 लीटर वाला एक ठो पेप्सी दे दे। भैया पेप्सी ना बाटे, स्प्राइट बाटे, अगर चाहत बतावा। उहे दे दे भैया। ले। का रे, पैसा दे रे। पैसा भैया ना हो, साँझे देब। दे सारे, मैं ठंडा दे, दे ठंडा दे। सरऊ का 2 रुपया बचत ना, उधार लेवे हैं ठंडा। कुत्ता सारे। ए बाबू। का रे भैया? तनी आवा। का भाई? अरे राजू, अइबे? बक सारे नहीं तो। का रे? मर्दवा ठंडवा हथवा में देख सरवा वापस ले ले। काहे को वापस ले ले? पैसा ना रहा, उधार मांगत रहे, सरवा डांट के भगाऊ दे, सब देबो ना करे। उधार ना देहेन? ना। हे भैया, तै गवैया के लगा 10 मिनट बैठ, अब हम ठंडा लेके आवत हई। ठीक बा। को भैया, हमरे गवैया आए रहन, भेजे रहे अपने लड़कियों के ठंडा लावे बदे, मर्दवा देहा काहे ना है? चाचा देखा, ठंडा हम उधार ना दे, ठंडा में कई रुपया बचाला। ना देबे उधार? नहीं, उधार ना दे पाइब। चला ठीक हो, देखिल तोहार काम ना लागत। अरे मर्दवा, हम तोरी के काम लेवे आइब? को बाबू, ठंडवा ना लाया का? ना दे सरवा रे, कहा तू उधार ना देब। हे गवैया, तनी 100 रुपया देता, ठंडा लेके आइत। को मर्दा, हमार पैसा लइया ठंडा लाके हमें पीबे? अरे पी लेता, दुआरे आए है, 100 रुपया में काव बिगड़ गया बा? हे झिंगन, तै हमरे साथे चल, सारे बच्चा को ठंडा दे, पैसो दे, चल। चला। जा, अच्छा लेके आवत जा। ए दुकानदार। हाँ। ठंडवा दे। पैसा ला बाटे? हाँ, पैसा लाए है। ले ठंडा पकड़, पैसवा दे तुरंत। ए इला मर्दवा, अपन पैसा चिल्लात है। ए भैया, एक नमकीन दे दे तो। देती भैया, ले। हेलो, हाँ, अरे सरवा फोनो बतियावे चक्कर में 500 रुपया दे गए है, अपन 400 वापस ना ले, मत ले सारे, जाओ। आधा हमहू दे दे, तो बोला दे हमने। आधा तोहे दे देई। और का, 400 रुपया कमाते तो उसमें हमहू दे दे। ले यार, तो और परेशान करे लागे। ए दुकानदार। हाँ। पैसा हमार दे। कैसे पैसा देई? 500 तोहे नोट दे, 100 रुपया ठंडा ले, हमार फोन आई, हम चला गए, वारियन बतिया, हमार 400 दे, हाँ। अरे सारा, ई तो आज गजबे चूना हमार लग गए, 400 हार गए, 200 हार, ठंडा आज हमार फ्रिये में चलिए।